मशहूर कवि रफ़ीक सादानी कहे रहे कि डिग्री लेके बेटा दर दर भटको ना, हवा भरो, बेचो गुब्बारा, उल्लू हो। उनके यह पंक्तिन मा एके बहुत बड़ा सार निकरत है। कौनो भी सरकार हुए, वह आपका आए के आपके मुँह मा कवर न खवाए, करे का खुदे का परे। नमस्ते, प्रणाम, जय सिया राम। हम हन आपके दोस्त भानु भैया, आप सभे देख रहे हैं अवधी बानी। आज हम आप सबका बताउब कि अगरबत्ती के उत्पादन करके कैसे आपन रोजी रोटी, घर के खर्चा और अगर व्यवसाय बढ़ जाए तो लाखों रुपया कमावा जा सकत है। आज हम आप सबके बीच मा हन अगरबत्ती के प्रोडक्शन यूनिट मा। आज हमरे सबके साथ मा है एक युवा चेहरा। वही कौनी मेर अपन व्यवसाय का आगे बढ़ाए रहे हैं। आवा सब जानकारी अगरबत्ती से संबंधित, इसके प्रोडक्शन से, इसका सेलिंग से लेके सारी बात, आज भैया से बात कीन जाए। शिवम भैया अपने सबके साथे हैं। शिवम भैया, आपके बहुत बहुत स्वागत है अवधी बानी चैनल पर। बहुत बहुत धन्यवाद भैया, अवधी बानी तरफ से और भानु भैया का। चाहे पूजा करो, चाहे इबादत करो, चाहे मंदिर जाओ, चाहे मस्जिद जाओ, हर जगह अगरबत्ती के आपको मिले। जो है डिमांड है और लोग एका इस्तेमाल करते हैं। तो यही प्लान करके, यही मन मा सोच के शिवम भैया हमरे यह लॉकडाउन के दौरान अगरबत्ती के उत्पादन के एक यूनिट लगाए। अगरबत्ती कौनी मेर बनावा जात है, एके प्रोसेस कौनी मेर होत है, मशीन कौनी मेर चलत है, अब्बे आगे हम आप सबका बताइत है। शिवम भैया मशीन मा जौन है अगरबत्ती बनाए के आपका दिखइहैं। तो शिवम भैया, अगरबत्ती बनावे मा कौन कौन रॉ मटेरियल के जरूरत पड़त है? कच्चा माल का का लागत भैया, तनी बतावा जा हमें दर्शकन का। कच्चा माल में सिर्फ एक प्रेमिक्स लागत है। का भैया? प्रेमिक्स मसाला। अच्छा, अच्छा। कोयला पाउडर, जिगत पाउडर, इसमें सब कुछ मिला है। हाँ। ये चीज। हाँ, हाँ। अच्छा, ये मसाला लागत है। हाँ। और इसके अलावा पे यह स्टिक। स्टिक। हाँ। इसका जो है आप मशीन पे लगा दो इसे। हाँ। ऐसे। अच्छा। ठीक है। और मसाला प्रेमिक्स जो है, प्रेमिक्स और पानी मिला के ये बाल्टी में आप डाल दियो। अच्छा। ओके बाद में मशीन लाइट आवे तो स्टार्ट कर दियो। हाँ। तो भैया, ये बतावा जाए कि जौन या जौन डंडी बतायो है, स्टिक या वाली, या स्टिक कैसे मिलत है अगर कोनो मनई खरीदा चाहे? या स्टिक आपका हमारे पास मिल जाए आपका। अच्छा। है, आपका लोकल मार्केट में मिल जाए। हाँ, हाँ। सब जगह मिल जाए आपका, जितने बड़े तो आप अगरबत्ती कारोबारी कर रहे हैं, सबको, सबके यहाँ। का इके रेट बता सकत हैं? हाँ, 130 रुपये, 140 रुपये, 120 रुपये। हाँ। जैसे क्वालिटी, क्वालिटी। वैसे माल। मतलब क्वालिटी के हिसाब से या स्टिक भैया आप सबका मिल सकत है। और आप जौन है शिवम भैया से भी ले सकत हो। नीचे अब हम डिस्क्रिप्शन मा शिवम भैया के मोबाइल नंबर डाल देबे, उनसे संपर्क कर लिहो। और भैया, ये जो कोयला बताए हो, यह जो है 20 रुपये, 21 रुपये, 17 रुपये, 18 रुपये से 25 रुपये, जैसे कि क्वालिटी के ऊपर। क्वालिटी के ऊपर होत है। हाँ। तो क्वालिटी के हिसाब से या मटेरियल जौन है, जौन मिलावा जात है ओमा, वह लीन जा सकत है। अब भैया, ये तो होइ गवा रॉ मटेरियल के बात। हाँ। हमें ख्याल से अगरबत्ती मा इन्हें दो चीज लागत होइहैं। हाँ, हाँ, बस। यही के बाद मा यही का बनावा कैसे जात है, वह बतावा जाए। इसका बनावा जाता है, प्रेमिक्स जो है, पानी मिला लिया जाता है। हाँ, हाँ। 1 किलो प्रेमिक्स में 500 ग्राम पानी। अच्छा। तो 500 ग्राम पानी मिला के एक बाल्टी में डाल दिया जाता है। हाँ, हाँ। जैसे मशीन प्रेमिक्स पड़ा है, ये प्रेमिक्स डाल दिया जाता है। अच्छा, अच्छा। तो 750 ग्राम प्रेमिक्स और जो है 250 ग्राम ये स्टिक। अच्छा। ये यहाँ पर रख दिया जाता है। तो मतलब ये 250 ग्राम स्टिक यहाँ रख दीन जात है। हाँ। और 750 ग्राम। 750 ग्राम या मटेरियल ये बाल्टी मा डाल दिया। भर दीन जात है। हाँ। ठीक, या आप सब देखत होइयो अपने मोबाइल स्क्रीन पर, या 1 किलोग्राम के या बंडल आपके सामने रखा है, 250 ग्राम के या जो लकड़ी है, मतलब स्टिक है, और 750 ग्राम या मटेरियल है, तो ये मिलाए के 1 किलोग्राम अगरबत्ती आपके तैयार होत है। तो शिवम भैया, हाँ भैया। जैसे अब अगरबत्ती बन गए, हाँ। अब ये अगरबत्ती का बेचा कहाँ जाए, तनी एहके बारे में बतावा जा भाई। एका बेचे के लिए आप अपने लोकल एरिया के होलसेलर, रिटेलर, दुकान वाले, उनसे आप संपर्क कर लियो। ठीक। अगर मान लो वो नहीं ले रहे हैं, हाँ। तो अगर दुकान वाले बताए ना कि हम सामान न लेबे, हाँ, लोकल के वजह से, हाँ। तो आप जो है पूरा बंडल बोरी सहित, हाँ। पूरा इस तरह गट्ठा जो है, हाँ। बना 1 किलो वाला, हाँ। आप हमका दे दो, हाँ। हम खरीद लेबे तुरंत। तो ये तो सबसे अच्छी बात है भैया कि अगर आपके जौन बनाई हुई अगरबत्ती, मान लियो आप ब्रांडिंग नहीं के पा रहे हो, वही का बेच नहीं पा रहे हो, आपके अंदर बेचे के अबहिन कुव्वत नहीं ना, क्षमता नहीं ना, कोनो दिक्कत होत है, मार्केटिंग करे से डरात हो, तो शिवम भैया तो है ना आपके साथ में। शिवम भैया का आप यही मेर बंडल बनाए के 1-1 किलो के, जौन हम आपका दिखाई थे कैमरा पे, यही मेर बंडल बनाए के भैया, और इन शिवम भैया का जो है मोबाइल नंबर आप दे देबे, और उनके नंबर पे संपर्क करके आप उनका बेच सकत हो, वो अच्छा पैसा आपका दे देहैं। बाकी आगे फिर अपन शिवम भैया जाने। शिवम भैया, बड़ी नीक जानकारी दिहो। उम्मीद है कि हमरे दर्शकन का यह जानकारी बहुत काम के रहे। और शिवम भैया, चलत चलत आपका हम बहुत बहुत धन्यवाद देत है। बहुत बहुत धन्यवाद अवधी बानी का और भानु भैया को। नमस्कार।